जाए दो भैया, जा, जा। जा, जा, कैसे जी? चल। अरे छोड़ दे यार। बंद कर, बंद कर। छोड़ दे यार। बंद कर। अरे जाए दे। अरे जाए दे। अरे जाए दे। का भा काका? का भा काका? ए छोटकऊ, सुना। का बा भौजी? कहाँ जात बाटे आए? टोक दिहू। का टोक दी? कबो एक जगह जा तो ना टोकी, रोज कुछ कतो ना कतो निकले रहते तो का करी हम? जात है, काका पूछी, बता दू, आवत हाँ भाई आधा घंटा में। अरे कहाँ जात बाटे, ओका बताओगे तो कुछ? गेहूं काटे के बा, ठीक बा? यहाँ काट लेना। हाँ, 1 बीघा एकर ले काटे, ठीक बा? अब हमरे बस के ना बा, इतना ना जांगर फालतू ना बा, ठीक बा? तो का करे, उनका परदेस भेज दिया, बोला ना सकत या का गेहूं कटनी में आई थी? हम का दे, कमाए के फालतू ना फेंकत बाटे, ठीक बा? आवत ही, आधा घंटा में आ जात ही ना। तो रोज ये कह के आधा घंटा, आधा घंटा निकलत है, कब टाइम से लौटत है? तो हमरे ऊपर मलिकाना ढेर जिन जमाओ, ठीक है ना? ठीक बा ना, देखाओ, मगर इतना याद तो रख्या, अब गेहूं काटे हम जाब ना, चाहे काटे गेहूं तो ठीक बा, ना काटे तो ठीक बा। चाहे जा, चाहे ना आए, हमसे ना मतलब है, ओकर काका देखिए। ठीक बा, जा, काका तोका बने खौबो करी। ओ, अगुआ भैया, बैठा, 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 बैठा। अरे हे प्रेमवा, अरे जल्दी पानी पिए के लावा, अगुआ आई गेन। का हाल है? अरे एकदम बढ़िया है। ये बतावा, हाँ। लड़की कहूँ मिली कि ना यार? हाँ यार, मिली है। अरे हर राते लग गया, पानी वानी लग गया कि ना लग गया? घुसरा राते घर। कहाँ पे आता है? अरे रुक जा, बताओ तो, गर्मी बहुत है यार, जानता है घामी में यार, लड़की दुआरे जा बहुत दिक्कत हो। अरे यार, दिक्कत होत, अगुवाई में बहुत झंझट होत, तनी के नाय। वह तो निकला रहे सबे, देखत बा कितना गर्म होता है। ये के नाते पानी हम देते, कुर्सिया लगू बैठा। या ऐसे ना तय होई जाए। बड़वा, हम मेरे ससुर के नाती ना दबा है। भैया अगुआ। तो बताया ना यार, लड़की कहाँ गया यार? पूरा खा गया। तू का तही? हाँ। तनी चाय वो बनाए डाल। ये है कहा भाई, बहुत काम काज है ना? अरे, एक नंबर है काम काज का, मार एकदम मान चलो, एकरे 36 गुण भरा है। यही दियो तो, यही गुण को लड़कियों चाहे। हाँ, 36 गुण। कहा तो चीनी ना बा, बिना चीनी बना दी चाय। अरे ससुर के नाती, बिना चीनी कौन चाय बनाता है? तो गुड़ एक भेली रखा हुआ डाल देते। अरे यार, गुड़, अरे सुनता हूँ, अरे चलाओ गवा यार। बहुत तेज काम करत। काम में एक नंबर काम करत। देखा, काम ऐसा करत ना। जानता है? हाँ। जौन लड़की सेट का सोचत रहे करेक ना, हाँ, हाँ। थोड़ को में कमी है। का कमी है यार? असल में ओकर अतियम ना देखा। अरे यार, इस थोड़ के कमी आता है। तो क्या मारा यार, आन्हर ओन्हर थोड़ी लावे क्या हमका यार? एक और बात कहे ही। अच्छा, चलाए है ऊ नंबर एक बार। यार, वही फोटो क्या दिखाए था यार? अबे ओके फोटो के ना भेजन ना, भेजिए तो दिखा दे तू। यार, ये चीज ये पहले बतावे के चाही ना यार। चला फोटो जी आए, समथिंग चलाओ, हाँ। चाहिए, चाहिए, चाहिए। एक काम करा यार। छोड़ा यार, तनिक चाहिए, छोड़ा यार। एक जा धरे आवा, गुड़, गुड़ यार, असल में। चला ठीक है, चलता ही आए। लिया के लिया के आओ दिखावे, लाइक फोटो आओ दिखावे। अरे यार भैया, लेकिन तनी जल्दी करे भाई। हाँ, हाँ। ठीक है। और एक बात। अरे देख ला, बतिया ला, का पता बहिन भेज दे यार फोटोइया। चला भेज दे, तुरंत आओ भाई। हाँ, हाँ, बिल्कुल। ए दुल्हन, दुल्हन। का बा बाबू? कहाँ गए मोटकऊ? वो तो पता नहीं कहाँ निकले ने। अरे हम कहा थी सब गेहूं कटिया, कब कटिहैं होए? अब हमका का पता कब कटिहैं बाबू? एकर मतलब अपने मन के भा ससुर नाती होए। और का, रोकत रहे इतना रोक, मगर माने ना, चला गए ने। हमरो बस के ना बा, हम 1 बीघा गेहूं काटे, अब ना हम लोग ना काट पाऊ। अरे तो गेहूं रखिए से नहीं काटल। आवे दे तो आज बताए थे का हम एकदम मारे हैं, मूड खराब कर दे, 14 दिन में के वो निकल जाइए। एक दिन हो, एक दिन, तीसों दिन के ये कहानी है कि बंगला में तेल लगाए के निकल जाते हैं। चलो ठीक है, हमरो बस के ना, बता देते ही तो का सभी का। कत्तो फिर मनई करा और का बताई, हम तो ना जाब खेते में। अरे तो का उनके भरोसे रहा, मनई करत है ये। हाँ। का ससुर के जाना ही चाहिए। बोलते है ये ना, तो कौन हो? अब इधर बताइए, आज उनका दुरुस्तो कर देब हम। यो जान ले जौन अपने मन के बा। हम तो कहते बाबू ना, उठाओ डंडा, पीट जाओ इनका। बस मैं करबे करब, आज एकदम मारे दिमाग खराब हो गया हमारे। जब देखा तब साला है मुँह नाचत रहत है। आज इनका गोड़ हाथ हम लई लेब जौन आटे, घबरा जिन। ठीक बा बाबू, जाई काटे कि रहा दी हमहू? अरे जा, कुछ कह दे ले, चल देती और जूड़ हो जाता हो। ठीक बा। हाँ, हुआँ अटक के नहीं मरे के है। ससुर के नाती अइहैं तो इनका आज पेलाऊ खाना हम। हाँ, साले कहाँ आए ये, छोड़ भर लइहैं, निकर जइहैं, एमो मुँह नाचे। निकल आ जंगला में। का बाबू, लड़किया केस चला गया? अरे लड़किया यार, उ असल में तनी कमी रही यार। कौन कमी? ओकर देखात कम। जब भैया पागल, हम काम चला ले ना वही से। अरे यार, हमका उहे सही रही। अरे का सही रही? कह दी जौना दाल डाल दे आज तो पता चला दाल की जगह जौन आटे चावल भर के धई देती। जात तो पेटवा में। अरे पेटवा में जात यार, दाल और चावल में कितना फर्क है? का फर्क है? दोनों सान के खाइन जात है। ए, ससुर के नाती, चला ठीक है, अब की चाहे जवन लाए लूल लंगड़ी यूज करवा दी। हाँ, ठीक है, जब कहावत ना कहिए, भागे भोर लंगोटे सही, हमका जौने मिल जाए तौने सही है। अरे ठीक है, अस्पताल वाला जा। अरे यार, नाक कटाई डालता है। यार, रोज काम है, मनई कहत कइ ले। बिना कहे सारे घरे से निकली है, ने, ए, ले, ले, यहाँ। रंगाई चुका, कहाँ निकला है तै? का भा काका? का भा काका? 1 घंटा से लगत रहे गेहूं काटे चले कहाँ है? अरे तो काट दिया गेहूं, आवत है, नाश्ता ले आए तो। अब कब निकली है? जाते ही नाश्ता ले, समोसा खा। वही छोड़िन के ध्यान देहा तू। का करी पे बनाना सबेरे सबेरे घरे में तो? सबेरे सबेरे। और संझे गेहूं काट ले, चल के बता देता ही। कट दिए गेहूं, काहे परेशान है? कब कट जाए? हम कहते दुनिया के मार ले तो कटबो तू। तोका पता हो कि हम कितना बिजी मैन है। हाँ, तो जान दे बड़ा बिजी मैन है तू। हाँ, तो आवत है, काट ले। आ, थोड़ के जल्दी आ ना, राउत तो कहियो जान ले है। हाँ, काट ले, राउत। ना तो आदमी कह लेना, हम पैसा रखे हैं। हम भेजे थे परदेसवा से। अब है डंडा न उठाओगे तो कहियो जान ले है। अरे हम गेहूं काटे के परदेस भेजते हैं, हम ये गेहूं काटे हैं। अरे कितना बिना पैदा धरती के बोझ बन पैदा है तू। तो अबे कहाँ पे उमर गया, खाए पी काम करे। आया संझा की तोका भरा देब छोड़ हम। घबरा जिन जा। मारे हा सारे एकदम जीव बिया ले हा। मच्छर, ओ मच्छर। कौनो दिखातो ना, ना, लागत आज खाए पिए जुगाड़ ना हो पाए का। चल तही बैठे देख। का भैया अगुआ, जय राम। जय राम, जय राम। वो असल में यार तनिक यार पाँस फेंकत रहे ना। अच्छा, पछोरवा? हाँ, पछोरवा, मतलब पाँस का बाटे, जैसे राखी ओखी गांजी रहत, उहे तनिक खड़बड़ावत रहे। आवा कुर्सी लेके बैठा। का बात ना हुई? हाँ, मिला है एक रिश्ता। बता भैया, बता। अरे यार, रुक गया भाई, आवत ही देखत है यार, थकाई लग जात है। अरे थकाई तो लाग जात है यार, हमहू जानते हैं यार। ए! अरे यार, पानी नहीं लेके अब बैठा रहत है, कौनो काम नहीं रहत। बताओ यार भैया, असल में यार जानता है, हाँ। बियाह करब बहुत जरूरी है, एका जानता ही है। हाँ, तोहरे मैडम नैहरे चली जाती है तो रोटी खुदे दुनो भाई बनावत है। वही चीजिया ना यार, लफड़ा हो जात, जान ले। अब उ साला नहीं के काम धाम करत नहीं यार, रोटी पानी हमाइन बनावे परत, गर्मी मजा नहीं आवत। ले पानी का पिए, चाय पिए सवेरे टाइम यहाँ। चाहिए दे दे यार। ले। आप सही है यार, हम भूखा है, कहाँ मूंगफली खिलाया? ए यार, तू तो यार भूखा पियासा, मूंगफली हमारे घरे में एनी टाइम यार तली जात है। ऊ है फिर बादाम, बादाम काजू भी रखो बा। काजू बादाम है बे, बचा है कि नहीं? अरे अबे कुछ देर पहले खत्म हो गया, हम चबा लिए। ए यार। अरे चाहिए पकड़ बे यार। तो हो चुका तो है बिया फिर। जब अपने का शरीर बनवाता है मेरे, वो का खाओगे? अरे यार अगुआ तू क्या था बिना है फिर? यार अगुआ फोटो दिखाओ यार। रुक जा यार, तनिक पेटवा में जाए के चाही यार। पहले रुका यार, फोटो दिखावा यार। जब से आया खाइन खाए लगा है यार। बा फोटो के, लेकिन उम्र ज्यादा है। का ज्यादा है? उम्र होके ज्यादा है। हाँ। है फोटो ये। हाँ, बता। उम्र ज्यादा है। जा बाबू, पहले चाय छोड़। चाय ले जा ले। ए, चाय ले जा, चाय ले जा, बता, डंडा ला। अरे यार, बियाह। ससुर के नाती, जा भाई, हैं? अरे सुनबे तो पहले। का सुनी? अरे उमरिये ज्यादा बा, लेकिन नवासा बाटे ना, धनो तो मिले। नवासा पे? और का? ये कैसे नवासा यार? तो तोका ये ना पता तो का तू बियाह करबा? अब तो ना हो पाए बियाह। अरे रुक बे पहले, ई नवासा सतासा हमका क्लियर कइ के जा। एमो सुना मच्छर। हाँ। ऐसा बियाह ना करके पहले ओका बुलाओ लड़किया को। ए लौंडे, दौड़ जाओ, दौड़ जाओ। हाँ। नवासा जानत है? हाँ। तो तोहार बियाह हो चुका थी। खाए के जूनी, खाए के जूनी, चला जाओ बे, रोज रोज पानी पी के, चाय पी के चला जा बे। और बे अगले दिन फिर भैया एक लड़की आए है हो, हाँ। नहीं, लड़की फरा दिया है। हो चुका बियाह, फिर हो चुका, रहिए रंडुए, जिंदगी भर रंडुए। अरे तो हम वोट आज हम मुहना में रंडुआ का नाम लेहा जिन, बता देता है। देखित के बियाह इनसे करत है, तो हमका, हमरे जैसा वो मारता है ना, ठीक है? ए, हाँ। चल, एक कमरा में बंद कर, बताई। नहीं, मच्छर भैया। हाँ। मच्छर भैया, नहीं, नहीं, कमरा में ना जा पाओ। कमरा में ना जा पाओ, हमको पता है। कमरा में का हो, हमको पता है। No, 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 no. जाए दो भैया, जाए दो यार। जा, जा, कैसे जी? चल। अरे छोड़ दे यार। बंद कर, बंद कर। छोड़ दे यार। बंद कर। अरे जाए दे। अरे जाए दे। अरे जाए दे। रुक, रुक।